जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो जौन हमारे देखे वाले दर्शक हैं अवधी समाचार का, जल्दी जल्दी शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आपके सबसे चर्चित अवधी समाचार शुरुआत होइ है। आज के अवधी समाचार मा अयोध्या मंडल, सुल्तानपुर, राजधानी लखनऊ क दिन भर के बड़ी खबर लइके आए हैं। पहले सुल्तानपुर से शुरुआत करब। सुल्तानपुर में 24 साल, पहले संक्षिप्त में फिर विस्तार करबे। तो सुल्तानपुर में 24 साल पुरान चर्चित मामला में कांग्रेस जिला अध्यक्ष अभिषेक सिंह राणा समेत 14 लोगन का कोर्ट से राहत मिली है। सुल्तानपुर मेडिकल कॉलेज में डॉक्टर 10 किलो के ट्यूमर का सफल ऑपरेशन के बड़ी उपलब्धि हासिल की। और पीजीटी परीक्षा में सुल्तानपुर के हैदर प्रदेश में पहला स्थान हासिल किहे हैं। अयोध्या में राम मंदिर चंदा मामले की जांच, सरयू नदी के बढ़ता जलस्तर और बाढ़ की तैयारी खबर है। जौनपुर से प्रतापगढ़, अमेठी और अम्बेडकर नगर प्रमुख अपडेट में शामिल है। राजधानी लखनऊ में विधान भवन की सुरक्षा, बिजली विभाग की कार्यवाही, केजीएमयू मामला, एलडीए कार्यवाही और मौसम विभाग के बारिश अलर्ट से जुड़ी बड़ी बड़ी खबर है। तो हम पहले सुल्तानपुर शुरुआत करबे। सुल्तानपुर जौन संक्षिप्त खबर है, उ जान लें। 24 बरस पुरान मामला में कोर्ट का बड़ा फैसला है। कादीपुर के चर्चित धरना प्रदर्शन मामले में अदालत जौन बा कांग्रेस जिला अध्यक्ष अभिषेक सिंह राणा समेत 14 लोगन का दोष मुक्त कई देहे बा, बरी कई देहे बा। बल्दीराय में विकास कामन के परीक्षा, बल्दीराय ब्लॉक में क्षेत्र पंचायत के बैठक, गांव के विकास, जन कल्याणकारी योजना और समस्या के समाधान पर चर्चा भय। 1,22,000 पौधा लगावे के लक्ष्य रखा गा। मेडिकल कॉलेज के बड़ी उपलब्धि है, जौन बताए भाई कि 19 बरस के महिला के शरीर से 10 किलो के बड़ा ट्यूमर सफल ऑपरेशन भा। एकरी बाद पीजीटी परीक्षा में सुल्तानपुर के हैदर प्रदेश में अव्वल आए और अमहट गोराबाई निवासी शेर हैदर उत्तर प्रदेश जौन है पीजीटी परीक्षा में प्रदेश में पहला स्थान हासिल कैले है। एकरी बाद जिला पंचायत परिसर से शुरू भा पौधरोपण अभियान। जिला पंचायत परिसर में पौधा लगाई के हरित सुल्तानपुर अभियान शुरू किया गया। सबसे बड़ी जिम्मेदारी पौधन का बचावे रखे वाली है। शाहगंज थप्पड़ प्रकरण में पूजा कसौधन का बयान आए बा। भाजपा नेत्री पूजा कसौधन कही कि वायरल वीडियो अधूरा है और खुद पीड़ित हैं, निष्पक्ष जांच करे के मांग किहे हैं, लेकिन चौकी में थप्पड़ काहे के मारी है, एके जवाब ना दे पाए हैं। शिवगढ़ में विवाहिता के घर छोड़ के जाए के मामला आए बा। एकरी बाद गोटुआ जागीपुर गांव में विवाहिता का प्रेमी संग फरार भवा, ई सूचना आए बा पुलिस के। अब दोनों बालिग हैं, यह जानकारी आवत बा। आगे के जौन कुछ आए हुआ है, एकरी बाद अब भैया विस्तार से खबर बतावे चलते ही। 24 बरिस पुरान मामला पर कांग्रेस जिला अध्यक्ष समेत 14 लोग बरी भा हैं। सुल्तानपुर कादीपुर में साल 2002 में भवा धरना प्रदर्शन मामला एक बार फिर चर्चा में आई गया है। छात्रा पूनम श्रीवास्तव के सड़क हादसा में मौत के बाद स्पीड ब्रेकर बनवावे के मांग लेके छात्र आंदोलन होइ गया रहा है। आंदोलन के दौरान पुलिस और छात्रन के बीच झड़प भय है। बाद में पुलिस 14 लोग के खिलाफ गंभीर धारा में मुकदमा दर्ज कर दी है। लगभग 24 बरस बाद अदालत फैसला सुनाइस। कांग्रेस जिला अध्यक्ष अभिषेक सिंह राणा समेत सभी 14 आरोपियन को दोषमुक्त कर दिया गया है। फैसला आवत दीवानी परिसर में खुशी का माहौल देखा गया है। एकरी बाद बल्दीराय में विकास योजना पे चर्चा भय। बल्दीराय विकास खंड सभागार में क्षेत्र पंचायत समिति की बैठक भय। बैठक में ब्लॉक प्रमुख शिव कुमार सिंह की अध्यक्षता में भय। बैठक में स्वास्थ्य, कृषि, पशुपालन, नहर, नलकूप, जल जीवन मिशन, बिजली और ग्राम पंचायत कामन के समीक्षा बैठक भय। खंड विकास अधिकारी विमलेश चंद्र त्रिवेदी बताएं कि इस साल ब्लॉक क्षेत्र में 1,22,000 पौधा लगावे के लक्ष्य रखा गया है। बैठक के बाद परिसर में पौधरोपण किया गया है। मेडिकल कॉलेज में 10 किलो का ट्यूमर निकाला गया, डॉक्टर इतिहास रचे। सुल्तानपुर स्वशासी मेडिकल कॉलेज में सर्जरी विभाग के बड़ी सफलता हासिल भय है। 29 बरिस के महिला के शरीर से 10 किलो के विशाल ट्यूमर के सफल ऑपरेशन करके बाहर निकाल दीन गया। डॉक्टर के मुताबिक ट्यूमर काफी बड़ा रहा और ऑपरेशन चुनौतीपूर्ण रहा है। डॉक्टर की टीम में मेहनत किहिस और मरीज अब खतरे से बाहर बतावा जात बा। एक बाद पीजीटी परीक्षा में शेर हैदर प्रवेश, एक बार फिर से बतावत ही खबर, पीजीटी परीक्षा में हैदर प्रदेश में पहला स्थान बने हैं। सुल्तानपुर के अमहट गोराबारी निवासी शेर हैदर उत्तर प्रदेश पीजीटी परीक्षा में प्रवेश में पहला स्थान हासिल करके जिले के गौरव बढ़ाए हैं। शेर हैदर आपन सफलता का श्रेय आपन पिता जिशान हैदर, परिवार के सहयोग और कठिन मेहनत के देहे हैं। जिला पंचायत परिसर से शुरू भा हरित सुल्तानपुर अभियान। पंचायत परिसर, जौन जिला पंचायत परिसर में बृहद वृक्षारोपण अभियान का शुरुआत भा है। जिला पंचायत अध्यक्ष उषा सिंह पौधा लगाई के अभियान शुरू किहीं। हालांकि पौधा लगाउब जरूरी है, लेकिन अब असली परीक्षा इन पौधन को बचाव करे का है और नियमित देखभाल करे वाली बात है, तब हरित सुल्तानपुर का सपना पूरा होई। शाहगंज चौकी थप्पड़ मामला में पूजा कसौधन रखीं अपन पक्ष। शाहगंज पुलिस चौकी में जौन थप्पड़ प्रकरण में भाजपा नेत्री पूजा कसौधन पहली बार मीडिया के सामने आई हैं। कहीं कि वायरल वीडियो अधूरा बा और पूरा घटनाक्रम सामने ना आया बा और निष्पक्ष जांच के मांग कहे हैं। पुलिस मामले की जांच करत है और जांच पूरा होए के बाद पूरा सच सामने आए। लेकिन जौन कुछ वो अपन बतिया रखे हैं, मैं ई बात ना कह पाई कि चौकिया में ओका मारी काहे का, काहे थप्पड़ से मारी है, एके जवाब उनके लगे ना रहा है। और तो अपन वो मीडिया के सामने जब जरूरत समझे थी बोलइहैं, बस तो मीडिया के पूछिहैं ना, लेकिन यह जब उनका जरूरत समझ में आए तो गुहार लगाई। लेकिन एक के जवाब ना दे पाए हैं कि थानवा के अंदर, चौकिया के अंदरवा थप्पड़ प्रकरण काहे की, थप्पड़ काहे मारी। शिवगढ़ में विवाहिता के घर छोड़ के जाए का मामला। शिवगढ़ थाना क्षेत्र के गोथुआ जागीपुर गांव में एक विवाहिता एक प्रेमी संग जाए के सूचना मिली बा। पुलिस जांच करती बा। थाना अध्यक्ष परशुराम के मुताबिक महिला और युवक दोनों बालिग हैं। प्रारंभिक जानकारी में महिला के अपनी मर्जी से जाए के बात सामने आवत बा। पति की ओर से अबहीं कौनो लिखित शिकायत ना दीन गे बा। तो ई सुल्तानपुर जनपद का खबर रही, आप सब देखत रहे हैं। एकरी बाद हम पूरी खबर लेके आउब अब अयोध्या मंडल के। तो अयोध्या मंडल के टॉप खबर लेके आवत ही भैया। तो आज अयोध्या मंडल में आसपास जनपद के जुड़ी लगभग शुक्रवार के आज प्रमुख खबर में एक नजर डलावत ही, के बाद फिर हम विस्तार करबे, पहले संक्षिप्त में। तो राम मंदिर चंदा मामला में जांच तेज होई के बा। राम मंदिर चंदा चोरी मामला में एसआईटी जांच आगे बढ़त है। आरोपियन से जुड़ी सबूतन के विधिक कस्टडी डायरी तैयार कर लीन गया है। यानी सरयू नदी के जलस्तर खतरा जौन बा निशान के ऊपर पहुंच गया है। एकरे बाद बाढ़ चौकियन के सक्रिय कर दीन गया है। जौनपुर शिक्षक आंदोलन का शासन सख्त होई के बा। ऑनलाइन हाजिरी व्यवस्था के विरोध में स्कूल बंद करे के मामले में शासन जौनपुर बीएसए के लिखित, जौनपुर बीएसए जौन बा लिखित मांग कैले है। इधर सड़क हादसा में एक युवक के मौत के बाद घायल हो गया है, के बाद एक जने मौत भवा, एक जने घायल भवा। प्रतापगढ़ ओवरलोड वाहन पर कार्रवाई लगातार चलती बा। सड़क हादसा के बाद परिवहन विभाग सख्त हो गया है। जांच अभियान चलावे के शुरू कर देबा, भारी वाहन पर कार्रवाई जारी है। अमेठी जनपद की खबर है कि खाद वितरण व्यवस्था के जांच, किसानन के खाद सही तरीके से मिले, यह खातिर साधन सहकारी समिति पर पीओएस मशीन से खाद वितरण व्यवस्था की जांच जारी है। अम्बेडकर नगर में आई जाए, सील कॉम्प्लेक्स के जांच तेज है। फायर सेफ्टी नियमन के अनदेखी पर सील कर दीन गया है कॉम्प्लेक्स कागजन, दोबारा जांच शुरू की जात बा। एक बाद मौसम की खबर आई जाए भैया, अवध और पूर्वांचल में भारी बारिश के आसार है। मौसम विभाग भारी बारिश के, तेज हवा और वज्रपात के लइके अलर्ट जारी किहे बा। एकरी बाद खबर विस्तार से आई जाए। राम मंदिर चंदा मामला में एसआईटी जांच आगे बढ़ गया है। अयोध्या के चर्चित राम मंदिर चंदा चोरी मामला में जांच तेज हो गया है। जेल भेजा गए आरोपियन से जुड़ा दस्तावेज, चैट लॉग और अन्य साक्ष्यन के विधिक प्रक्रिया पूरी कइके कस्टडी डायरी तैयार कीन जात बा। जांच टीम अब इन साक्ष्यन के न्यायालय के सामने प्रस्तुत करे के तैयारी कैले बा। यहरी सरजू नदी में जलस्तर खतरे के निशान के ऊपर पहुंच गया है। प्रशासन तटीय इलाका में निगरानी बढ़ाए देहे बा, चौकियन के सक्रिय कर देहे है। जौनपुर ऑनलाइन हाजिरी विरोध शासन से मांगी गई है रिपोर्ट। जौनपुर में फेस रिकॉग्निशन आधारित ऑनलाइन हाजिरी व्यवस्था के विरोध में शिक्षकन द्वारा स्कूल बंद करे का मामले में शासन गंभीरता से ले लेहे बा। बेसिक शिक्षा निदेशालय की ओर से बीएसए से पूरी रिपोर्ट मांगी गया है। प्रशासनिक कार्रवाई के संभावना से शिक्षक संगठन में हलचल बढ़ गया है। यहरी मड़ियाहूं जौनपुर मार्ग में सड़क हादसा में बाइक सवार एक युवक ज्यादा गंभीर भा है, दो जने गंभीर भा हैं, जांच चलत बाटे, उनके इलाज चलत बा। प्रतापगढ़ ओवरलोड वाहन पर परिवहन विभाग सख्त भा है। प्रतापगढ़ में सड़क हादसा के बाद परिवहन विभाग और यातायात पुलिस सक्रिय हो गया है। अंतु क्षेत्र में हादसा के बाद हाईवे पर अभियान चलावा जात बा, जहां नियम विरुद्ध चलत वाहन का कार्रवाई की जात बा। अधिकारी का कहना है कि सड़क सुरक्षा खातिर अभियान आगे जारी रहे। अमेठी खाद वितरण केंद्र पर औचक निरीक्षण जारी है। अमेठी में खाद के कालाबाजारी रोके खातिर कृषि विभाग सक्रिय हो गया है। जिला कृषि अधिकारी की टीम गौरीगंज और मुसाफिर खाना क्षेत्र सरकारी समितियन के निरीक्षण किहे बा। किसानन के खाद देवे पे पीओएस मशीन द्वारा बायोमेट्रिक व्यवस्था के पालन के निर्देश दीन गया है। एकरी बाद अंबेडकर नगर जनपद आई जाए। सील कॉम्प्लेक्स के कागज के जांच। अंबेडकर नगर के टांडा और अकबरपुर क्षेत्र में फायर सेफ्टी नियम के अनदेखी पर सील कॉम्प्लेक्सन के जांच फिर से तेज होइ गया है। नगर पालिका के तकनीकी टीम भवन के नक्शा, स्वीकृत और जरूरी दस्तावेज की जांच शुरू होइ गया है। मौसम का जौन खबर है, अवध क्षेत्र में बारिश और वज्रपात का अलर्ट जारी रहा है। मौसम विभाग के अनुसार मानसून सक्रिय होइ गया है। अवध और पूर्वांचल क्षेत्र में अगले 24 घंटा में तेज बारिश, गरज चमक और वज्रपात की संभावना जताई गया है। किसान भाई लोगन का सलाह दीन गया है और खराब मौसम में सावधानी बरते और जरूरी काम सोच समझ के करे के बतावा गबा। तो ई तो अयोध्या मंडल के जनपद के आसपास के खबर रही है। अब हम आपका लखनऊ को टॉप खबर लेके चलते ही, लखनऊ को टॉप खबर, एक बार देश की टॉप खबर। तो आओ भैया, अवधी समाचार आप सब देखत हैं, हम आपको बतावे वाले होस्ट कपिल देव शुक्ल। राजधानी लखनऊ और देश दुनिया में जुड़ी आज शुक्रवार 10 जुलाई 2026 के प्रमुख खबर पर एक नजर डालत ही, पहले संक्षिप्त में, फिर एक बाद विस्तार करबे। तो लखनऊ से आए विधान भवन के आसपास सुरक्षा बढ़ गया है। आगामी विधानसभा सत्र और प्रदर्शन के देखत विधानसभा भवन क्षेत्र में सुरक्षा व्यवस्था और कड़ी कइ दीन गया है। पुलिस निगरानी बढ़ाई दीन गया है। बिजली विभाग के बड़ी कार्रवाई, लखनऊ में बकाया बिजली बिल, हजारों उपभोक्ता में कार्रवाई, बिजली कनेक्शन काटा गया है। केजीएमयू में जाली पर्ची मामला में जांच तेज होइ गया है। सरकारी दवाइयन के गलत इस्तेमाल के आरोप में कई संदिग्ध पकड़ा गया है, पूछताछ जारी है। चारबाग रेलवे स्टेशन पे जौन लगातार वेंडरन पर कार्रवाई, खाना पानी के सामान में ज्यादा दाम वसूले की शिकायत पर जांच चलत बा। कई वेंडरन पर जुर्माना लगावा जात बा। एलडीए की कार्रवाई, लखनऊ में सुल्तानपुर रोड पर बिना अनुमति बनत कमर्शियल परिसर पर सीलिंग कार्रवाई जारी है। एक बाद लखनऊ में बारिश के अलर्ट, मौसम विभाग तेज बारिश, गरज चमक और वज्रपात के संभावना जताए रहे बा, अलर्ट जारी कर रहे बा। एक बाद देश के खबर आई जाए, देश में नीट काउंसलिंग शुरू होइ तैयारी होइ बा। संशोधित मेरिट लिस्ट के आधार पर मेडिकल प्रवेश खातिर ऑनलाइन काउंसलिंग 15 जुलाई से शुरू होइ गया है, ई जानकारी दीन गया बा। अयोध्या चंदा मामला में जांच आगे बढ़ गया है। राम मंदिर चंदा मामला में जांच एजेंसियन साक्ष्य जुटावे में लगी है। एक बाद अंतर्राष्ट्रीय खबर है, अमेरिका ईरान वार्ता पर नजर है। जिनेवा में चलत बातचीत के बीच वैश्विक तेल बाजार पर असर देखे के मिलत बा। देश के कई राज्यन में भारी बारिश के अलर्ट जारी भवा। अब खबर थोड़ा सा विस्तार कर दी। लखनऊ विधान भवन क्षेत्र के अगल बगल संगठन का आंदोलन के देखत विधान भवन क्षेत्र के सुरक्षा व्यवस्था कड़ी कर दीन गया है। पुलिस प्रशासन क्षेत्र में निगरानी बढ़ाए देहे है। सुरक्षा व्यवस्था बनावे रखे ताई खातिर अतिरिक्त पुलिस बल तैनात होई बा। बिजली विभाग का बड़ा अभियान, बकायेदार पर कार्रवाई। लखनऊ कई इलाकन में बिजली विभाग बकाया बिल वसूली खातिर अभियान चलाए देहे है। विभाग के मुताबिक बड़े बकायेदार उपभोक्ता कनेक्शन काटा गया है। अधिकारी का कहना है कि बकाया जमा न करे वाले उपभोक्ता पर कार्रवाई जारी रहे। एकरी बाद केजीएमयू जाली पर्ची मामला में जांच तेज होइ गया है। लखनऊ के किंग जॉर्ज मेडिकल यूनिवर्सिटी से जुड़ा जाली पर्ची मामला में पुलिस जांच आगे बढ़ाए देहे। आरोप है कि फर्जी दस्तावेज के जरिए गंभीर बीमारी के सरकारी दवाइन के गलत इस्तेमाल कोशिश कीन गई बा। पुलिस मामले में जुड़ी लोगन से पूछताछ जारी किहे बा। चारबाग रेलवे स्टेशन पर खाद्य वेंडर पर कार्रवाई। चारबाग रेलवे स्टेशन पर यात्रियन से ज्यादा पैसा वसूले वाले के जौन शिकायत मिली रही है, जांच अभियान तेज कर उठा है। एलडीए से अवैध निर्माण में कसा शिकंजा। लखनऊ विकास प्राधिकरण की टीम सुल्तानपुर रोड क्षेत्र में बिना स्वीकृत नक्शा बनत कमर्शियल परिसर में कार्रवाई कर दे बा। अधिकारियन के मुताबिक नियम के खिलाफ निर्माण पाए जाए पर परिसर सील कर दीन गया है। नीट काउंसलिंग 15 जुलाई से शुरू होइ गया है। मेडिकल प्रवेश परीक्षा नीट यूजी के संशोधित मेरिट लिस्ट के आधार पर ऑनलाइन काउंसलिंग प्रक्रिया 15 जुलाई से शुरू होइ गया है, जानकारी सामने आए बा। देश भर के अभ्यर्थी मेडिकल कॉलेज प्रवेश खातिर ई प्रक्रिया में भाग ले सकत है। एकरी बाद भैया राम मंदिर चंदा मामले में जांच जारी है। अयोध्या के चर्चित चंदा मामला में जांच एजेंसियन साक्ष्य जुटावे में लगी है। जांच टीम अलग-अलग पहलुअन पर पड़ताल करती है। मामले में आगे बढ़े के बाद जांच रिपोर्ट के आधार पर कार्रवाई हुई। अंतर्राष्ट्रीय बाजार में कच्चा तेल नरम भा है। अमेरिका और ईरान के बीच बातचीत के संकेत बाद अंतर्राष्ट्रीय बाजार में कच्चा तेल के दाम गिरावट देखे के मिलत है। विशेषज्ञ के अनुसार तेल कीमतन पर असर आवे वाले समय में आम उपभोक्ता पर एके दिखाई पड़े। कई राज्यों में भारी बारिश के अलर्ट जारी भा है। मौसम विभाग के कई राज्यों में भारी बारिश और वज्रपात के अलर्ट जारी भा है। एकरी बाद उत्तर भारत समेत कई इलाकन में मानसून सक्रिय है। लोगन खराब मौसम सावधानी बरते क जानकारी दीन गे बा। तो ई सब आप देखत रहे भैया अबहीं अवधी तक पे अवधी समाचार। हम अपने सबै दर्शक और जौन दर्शक के तुल्य में देवी देवता हैं, सबसे ई कहे चाहब कि जौन देखत हैं, ये अवधी समाचार देखत हैं और ज्यादा से ज्यादा एका शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। हम बहुत जल्दी अपने चर्चित कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर के माध्यम से फिर 8:30 बजे आउब। आप सब हमें जरूर जुड़ें और ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। तो हम आज लेब आप सबसे विदा और 8:30 बजे अपने पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम के माध्यम से एक बेहतरीन मुद्दा के सामने आप सबके सामने आउब। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।